नमस्कार मित्रों, मैं अवधेश रंजन तिवारी उर्फ छोटकऊ भैया गभौरा। मैं ये जो ब्लॉग वीडियो बना रहा हूँ भाइयों, ये हमारे इंटरमीडिएट और हाई स्कूल के छात्र छात्राओं से लिए मेरी अपील है कि कृपया किताब पर ध्यान दें बाबू, प्लीज। किताब पर ध्यान दें। ऐसा है कि कल जो है पेपर शुरू होने वाला है और हमारे बीच में ये का भा तिवारी? देखो भैया, ऐसा है कि हाई स्कूल और इंटरमीडिएट के छात्र छात्राओं से हमारा अपील है कि किताब पे ध्यान दिए, मोबाइल रोज चलावे। और तिवारी, एक बतिया ई तो है। कौन बात मुन्ना? कितबिया दुई मेर पढ़त है। कितबिया दुई मेर पढ़त है? वो ऐसे पढ़त है जब कितबिया तो बिचवा में धरे रहत है मोबाइलिया, तो वहाँ ऐसे रील देखत है। मोबाइलिया में रील देखत है? ऐसे सरकावत रही हो रात। और वो जौन है मोबाइलिया, वहाँ ये अभिषेक बच्चन और ये अमिताभ बच्चन और ओम्फो ये सब आवत है। और वह रतिया भर सरकावत है। और सुबेरवा जब उठिहैं उँघाने, तो जनिहैं कि लड़िकवा पढ़त रहा। पर वही का जाने कि रील देखत है। अब उ बप्पा जाने कि लड़िका पढ़त है, लड़िका रील देखत बा जा। हाँ, यह बात है, जान पाओ। यही रात भारी, बस एक रात।